हमका तो मालिश ही करवा यार। अरे भैया से। और क्या? भैया। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटे, कमेंट में जरूर बताइए। हाँ? चल, ले है, चलो, चलो। माई, तो भैया रे, हम सब जाते आज होटल में खाना खाए। तैयार हो चुकी है और सब मिली हैं आगे। गुन्नू, चलो, गाड़ी से चलोगे? चलो बैठो फिर। भैया इधर देखत हइये गुन्नू पापा। हाँ, खड़े खड़े, खड़े खड़े ना बेटा, पहले गाड़ी चलो फिर खड़े खड़े चले हो। चलो आओ। तो भैया हम पहुँच चुके हैं होटल में, होटल में। इधर। गुन्नी, पापा का दे। तू दो जने कहाँ है बेटा? जने पे चला तो कहूँ मछरी दे। होटल माँ की रसोई। गुन्नू देखा। का? इतना बहुत बा। नहीं, ज्यादा नहीं, ये कढ़ाई पनीर है। यार, ये कढ़ाई पनीर करते रहे। अरे, जगह खाओ, खाओ। मसाला करते रहे। मजा ले। तो भैया रे, आप सब देखो तो इधर ऑर्डर देत बाटे नहीं सब। गुन्नू कितना मगन बाटे। बटर रोटी आठ कर दे, ठीक है? ज्यादा नहीं कर दे, तब बात बढ़वा देंगे। मुंह ना बंद हो। नहीं, मुंह ना। सत्यम भैया। खाना लगा बाटे। अरे तनी सबर करा। होटल में कुछ स्वाद नहीं आवत है। पेट भरे ना आवत है। इनके तो मशरूम। कढ़ाई उढ़ाई रहे। का लखा बाटे प्रेम? गुन्नू फोटो खींच। गुन्नू, दूरी हो जाओ तो तुम्हारा फोटो। और गुन्नू और दूरी हो, और दूरी। बस लखा। हम करे लगे हो। सत्यम भैया के लगे बैठा बाटे। ओकर बैठाए ले, हम सफा रहे, बोलू ना पाए। नहीं, ऐसे मजा लेते हैं। हाँ। क्या बोले थे? क्या है गुन्नू वो? अभी नहीं बेटा, अभी खाना आएगा ना। प्याज। एक बोतल और। वाह यार। ए धुन्नू, ए धुन्नू। तब तो तसल्ली चली तो बेटवा हमारा। ए, सबसे ज्यादा परेशान गुन्नू है यहाँ का। ये मन वो आज देखा नहीं, 2.5 दिन पानी उड़ा। इसमें सिरका है, सिरका। क्या मनी? हाँ, देत बाटे बेटा तू। ए, इनके खातिर आराम से कहना है, भगाओ दे दे। सत्यम जता खाए ना, उससे ज्यादा तो ढेरवा देत बाटे। हाँ? मशरूम लेगा ना, पनीर लेगा? चेक कर उठे, चेक कर उठे। अरे, तो चेक कर उठे तो कहाँ? बस। करहिए कितनी नीक है, करहिए। इतनी देर से लखत लखत आखिर आ गया है। तरी पड़ गया था। भाग एक के फाके दे लेंगे यार। अरे यार, मामा यार। ना, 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 खाओ। विक्रांत का देखे, विक्रांत। गुन्नू पूछा, गुन्नू नहीं है। सब्जी वाला ले ले। रोटी खा लेना। गुन्नू की नहीं है। चलो, कहाँ ले बाटे पे? पे कहाँ घर है? बहुत ढेरे दांते में गुन्नू दांत खोदा नहीं दे। सब में लेत रहे। एक आता अभी सुन गया, एक किलो भर। ए, गुन्नू बड़ी उधर, बड़े ढेरे दांत में दांत खोदा नहीं ले यहाँ देखा। हाँ जी। चला। घरे का ही है। घरे पार्सल भैया, वही गया है, बाबूजी ने। इन्हें सबके लिया। हे जीजा, हे। हे जीजा। गुन्नू देखा, बहुत ढेरे दांत में दांत खोदा नहीं ले। हाँ बेटी। गोदी के। अरे।